के सही के गलत, लेकिन हम त बूढ़ा से पूछे, बूढ़ा कहत ही हम जाइत जरूर, लेकिन हम तोहार कबो शिकायतिये नहीं करे। वो तो किरिया कसम कुल खा लिहिन। अरे चुप रहा बहिनी, वो किरिया कसम का खइहैं? वो खाली झूठ बोलत है। तो सोच लू, अगर वो झूठ बोलत होई तो उनका कुछ विनाश होए। अब मैं कहेन, हमार बूढ़ा कहेन जात हूँ, पूछ लू, अगर झूठे में कहती मैं फोन कराउब, जब उनका हम कसम खियाउब, तब उनका सच्चाई सामने आए। अरे, तू पहले लगावत फोन, वहीं हम देखा ये कैसे नाहीं बतलाई तो। अच्छा, बब्बे लगावत है। अच्छा लागत है, पोल खोल दिया हमार तो। अब बड़ी बेइज्जती हमार होए, का बताई, बताई भगवान, बेइज्जती हमार होई जरूर। हेलो, हाँ अम्मा। फोनवा लग गया। अब ये तो कहा थे हम कुछ कहेन नहीं है। अच्छा, देत है, ला बतिया, ला बतिया। आए बहिनी, तोहीं त कुल कहत रहू ना, हमार पतोहिया खाए के सोवत, हमार पतोहिया पसरी रहत है, तोहीं त कहत रहू है। का? अच्छे, हमें दुआर में तोहीं बैठ के कहत रहू ना। अरे इतना चिल्ला जिन, इतना चिल्लाओ, हमें चिल्लाए शक्ति नाहीं है। हम तो बेराम रही थे अपने घरे में। का? पुलिस दरोगा करबो? ई कवन नियम हउ? अब पता चले के झूठ बोलत के सही बोलत। अच्छा चला दीदी, हमसे गलती होइ गई थोड़ा। हला दुलहिन आपन मोबाइल लिया। हाँ अम्मा, सही बात हो अम्मा, हम केहू भरोसा करबे नहीं करब, बहुत झूठ बोलत नहीं अम्मा। हाँ अम्मा, आवत है। कहे रहे ना झूठ जिन बोलू हमसे। अरे हम झूठ ना बोल, जब वो कसम किरिया खियावत है बेफालतू के, तब हमहीं के झूठ बने के पड़ी के। अब जा भाई ना, हमारे घर जिन तोहीं आओ, जिन नहीं रही है। हम अउबे न करब, अब तू बहुत हमार परिवार बिगाड़त हूँ। तू जा, हमार परिवार सुख शांति से बाटे ना, तू जाइए। तोसे अच्छा तुम्हार बूढ़ा ही है, जो तोहर पतोह ना बिगाड़ते हैं, बिगाड़े मार पतोह। हमार पतोह बिगड़बे न करिए न कहू है। हाँ, तू तो खुद ही चढ़ाए बिगाड़े, तू का बिगड़ी तोहर पतोह। अरे बाप रे, बाप रे, हमार तो इज्जतिये जान होइ गए, इतना बतावइ है, इतना वो सुनाई दे, इतना ये सुनाई दे।